का रे मोटकी, तैं होलिया खेले नैहर में नहीं जाबे का? का दखिनहा दीदी, मना तो बहुत बा होलिया खेले जाए के, लेकिन बूढ़ा हमरे जनते हउ केतना नीक व्यवहारवा बा उनके, अब तुरंते मरे जिए लगिहैं। अरे तो का भा, केकर बूढ़ा नीक होत ही, आपन मरे जिए लगिहैं, मरिहैं जीहैं। होलिया कहूँ रोज रोज थोड़ी ना आवत है, सलिया में एक्के दाईं आवत है, त्योहार हुए साल भर के, तो का करे? अबकी चला जाई नैहरवे में होली मनावा जाई, चाहे केहू मरे चाहे जिए। ना, सही कहत हउ दखिनहा दीदी, अबकी तो होलिया मनावे नैहरवे जावा जाई, चाहे बूढ़ा के मुड़िए फोरि के जाए के पड़े, मुड़िया चाहे फोरि के तब जाब होली मनावे, जाब जरूर। का हो भतार काटो, तू हमार मुड़िया फोरि के जाबू नैहरवा होली खेले? खेलो तू होली, तू होली तोहे खेलाइत है। आवे दो, जौन दिल्ली बैठा है जने दहिजरू पुतऊ, उन्हें हम बताइत है, अब्बे फोन मिलवाइत है उनके लगे, अब्बे तोहार भद्दरा उतरवाइत है। अबकी होली तोहार होले कइ देब हम। अरे, अरे, अम्मा कब आई? अरे अम्मा, नाहीं, नाहीं, हम कुछ नाहीं कहन है, हमें सब तो होली खेले के बात करित बा, अइसन कुछ नाहीं कहन है, तू कहूँ सुनत हू ना, यही नाते हम अइसन कुछ नाहीं कहन है, केहू मूड़ फोरे नाहीं कहन। कहो दखिनहा, तू हमें बतइबो नाहीं किहू कि अम्मा आई गई हैं पिछवा, तू एतना धोखेबाजी किहू हमरे साथे है। अरे वो चुप्पे से आई गई तो हम का करी बताओ, एकदम लप से आई गई समझ में, तब का करी, हमहू चली भद्दरा उतरवाई आपन। अब खुसुर फुसुर न करो, अब उन्हीं जे दिल्ली बैठा है, उन्हीं अइहैं तबे निपटारा होई। अब चलो, तू घरे चलो, तो अब तोहार हम बताइत है होली, तोहें खिलाइत है हम नैहरे भेज के, जौन मकलात है वहाँ बैठ के, अब पता चली। अरे जाओ अम्मा, हम तुहें अइसन कुछ थोड़ी ना कहा, मूड़ तोहार कैसे फोरब, हमार महतारी समान बाटियो तू, बताओ। ऊँच तनिका सुनत ही वही नाते उ कुकुरे आवत है होलिया ओलिया महिया एहर वहर उकरत है, वह बात होत रहा कि डंडा रखा जाई, अबकी मार दिया जी, मूड़ी उड़ी फूट जाई। हाँ, हाँ, अम्मा, सही कहत बाटी, मोटका भौजी सही कहत हैं। वह कुल बतिये होत रहा, यह बतिया चलत रहा, होली कोली के तैयारी कई जात बा। कहाँ नैहरे, अब ससुररिये में होली मनाई जात है, कहाँ नैहरे के जाए पावत है होली ओली मनावे। तू गलत सुन लिहू। तनिका ऊँच सुनत हू ना, दवैया कही थे डारा करो बराबर कनवा में। हाँ दखिनहा भतार काटो, हमें पता है तोरे सब कौन गुल खिलावत है यहाँ बैठ के। यह हमार मूड़ी फोरो, हमार गटई दबाओ, यह कुल तोहरे सबके आवत है, और कुछ आवत नहीं, हमें पता है। ज्यादा तू दोहा न दौड़ो, हम कुल जानित बा। अब चला घरे, अब बोलाई पंचायत, पंचायत होई कि ये होली खेली है कि यहाँ रही है, तब समझ में आई। ओनहु जे दिल्ली एक जने बैठा है, हमरे मूड़े लायक बोझ लाद दिहे हैं, और अपना जाके वहाँ दिल्ली बैठ के राम राम जपत है। अरे नाई अम्मा, हमरे सब इहे कहत रहन कि अम्मा के मूड़ ऊड़ पिरात है, तनिका तेल ओल लगाए के मीत दिया जाई, और गोझिया गुलगुला छाना जाई, होली बढ़िया से खेला जाई, होली में ही आराम से एकदम मजा करा जाई, सब सास पतोहा मिलके इहे कुल बातचीत होत रहा और कुछ नाई होत रहा है। तू गलत सुन लिहू। हमहू पंचायत कराई था, ऐसा हम कई दाईं सुन चुकन। और हमार कान गड़बड़ बा कि काव गड़बड़ है, पंचायत कराई तबे पता चली। हमहू तोहार भद्दरा ना उतरवाएं तोरे सबके, तो मेथौरी लाल के धिया नाई हम। चलो घरे चलो, तब तोरे सबके हम होली मनवाई थे कायदे से। बोलवाई सबका दोनों जने का, एक जने दिल्ली है, एक जने बम्बई। यहर वहर तीन पाँच करत हैं, बोलाई उन्हें दो जने, तब बताई थे तोहार हम। यह रोडे बैठ बैठ जौन गुलछर्रा उड़ावत हू, रोज आए के संझा सुबेरे मकलात हू दोनों जनी, और हमरे खिलाफ उल्टा सीधा जौन बतियात हू, प्लानवे बनावत रहत हू हरदम कि ऐसा करब, वैसा करब। और जब सुन ली था तब कहत हू कि कनवा तोहार गड़बड़ बा, हम ऊँच सुनित बा। मने गयन है गोरखपुर से दवाई कराए के आयन है, पचासन हजार रुपया फूंक डारे ना, ऑपरेशन कराए काने के, हमरे सुनाबे नहीं करत। तू एकदम ऊ समझ लिया है हम। अरे नाई अम्मा, माफ कइ दियो, ऐसन जौन हमरे सबके नाई ऐसन सोच रहा ना कोनो बातचीत रहा, लेकिन अब सुन लिहो तो चाहे गलतफहमी हुए चाहे जवन हुए, लेकिन अब एका माफ करो, बात आगे ना बढ़ाओ अम्मा, नाई मारी जाब हमरे सब। हाँ अम्मा, माफ कइ दियो, बड़ा बड़कवा हो, अब काने में बात परिन गवा, मान लिया गलती से सुन लिहो या कुछ है तो माफ कइ दियो। अब ऐसन गलती नाई हुई। अब होली बढ़िया से ही मनावा जाई, सास पतोह मिलके बढ़िया तेल पानी बुकवा करब तोहार आराम से, और ओकरे बाद बढ़िया से होली खेला जाई, गोझिया गुलगुला बनावा जाई, पकवान बनावा जाई, दिन भर होली खेला जाई बढ़िया से। चलो अब घरे, घरे चलो, घरे अब बात होई, तब कुछ बात समझ में आई। एह रोडे पर पंवारा नाई फैलावे के है, मोहल्ला भरे का आदमी वैसा हंसत है। हाँ, हाँ, चलो अम्मा, चलो, चलो, चला जात है। चल अम्मा, तोर मुड़िया मीत दी, बहुत पिरात होइत है, बहुत परेशान होइए।